नमस्कार दोस्तों, आज हम ना एक चीज बात किया चाहत है आप सभी लोगन से कि जैसे परदेश में रहे वाले ई चीज कहत हैं कि भैया गाँव में रहे वालन के बहुत ज्यादा सुख सुविधा मिलत है। घरे का मतलब खुद का रूम रहत है, ओकर भाड़ा नाहीं देहे पड़ते, घरे का खेती रहत है, उहाँ से अनाज उगावा जात है, उहाँ चीजी से इंसान गाँव वाले बेफिक्र रहत हैं, घरे का गाय गोरू रहत हैं, दूध, घी, दही, माठा सब चीज अलेला रहत है। तो भैया उ चीज अलेला करवावे बदे ना खून पसीना एक करे पड़ जात है। आप लोग जे परदेश में रहे वाले भैया बहिनी हरे हैं, वो सबे 2-5 किलो आटा ले लेहन, खाई लेहन। अब यहाँ देख, घरे का गेहूं बा है, ओके एक दइया मतलब खेते में बोआवा, जोतावा, फिर ओके अनाज उगावा, फिर घरे ले आओ, फिर ओके बीना, पछोरा, सुखवा। अब आज देखा धोई पछोरी के एके घामे डाला जाता, तब एके हम लोग चक्की पे देवे पिसावे बदे, तब जाए के खाए के मिली। परदेश वाले तो सुख ही सुख करत हैं ना, और यहाँ गाँव में सुख ले बदे खून पसीना एक किहे पड़ जात है भैया लोगन। राधे राधे।